जिससे दिल लगाया वो दिल्ली चली गई, दिल्ली गया तो इटली चली गई। इतने में आया गुस्सा मरने के वास्ते, छुआ तार बिजली का तो बिजली चली गई। अरे कल्लू बेटवा, घर में इन्वर्टर नाहीं बा का? अरे जोखू काटका, कभऊ सुने हा कि केहू के इन्वर्टर से जान चली गई होय? नाहीं। तब का हियाँ बकैची पेलत हा? पूरी जानकारी लइके तब कल्लू के लगे आओ। कल्लू बाई से लुड़ुरी भुड़ुरी नाहीं हैं, बहुत ज्ञानी हैं, भले कम पढ़ा हैं, कढ़ा ज्यादा हैं। हमार गई बा। हाँ, उ कैसे? कल्लू बेटवा, जब हम छोट के रहे तोहरे जैसा, तब हमार बियाह होइ गया। तोहार काकी आए रही, वही नई नई, गर्मी बहुत पड़त रही। हाँ, तब? तब का? तोहार काकी कहे, "गर्मी बहुत बा, इन्वर्टर लगाए दा।" हम कहा, "देखा, पैसा का भाई कोताही चलत बा, व्यवस्था भाई गड़बड़ बा, समझा, जेब ढील बा, इन्वर्टर ना लगाए पाई।" छोड़ के चली गई हमार, दूसर बियाह करे पड़ा, तो गई ना हमार जान। अरे जोखई काका, हम जान के बात करत ही, मेहरारू के नाही। अरे तोहार काकी हमार जानव से बढ़ के जग रही है भैया, हम ओका बहुत माना जानत रहे, बहुत ओका हम प्रेम करत रहे, समझा? जाने तो गई हमार। तू एक नंबर के ठरकिए यहाँ बुढ़ाई दाँव। अरे कल्लू बेटवा, बुढ़ाने ते अब, वह समय तो हम जवान रहे। हमका तई ठरकी कहत हा का? मतलब कि बार ओर पाकि गवा, रंगाए घूमत हा, हाँ? अरे अबे हमार उमरिया कहाँ इतना बा, 55 के तो है यही। अरे मोछ और बाल रंगाए के घूमत हा, कहत हा बुढ़ान नाई है, हाँ? अरे हमार उमरिया खाली 55 के बा, दिलवा बचपन के है। अच्छा, 55 के है त ई बतावा, 60 साला पेंशन काहे मिलत है? अहे तो 65 साल के। अरे यार कल्लू बेटवा, वो तो खाली 5 साल से पाई थी। हाँ, तो 60 5 65, 65 तो होइ गया ना, सही तो कहत ही। अरे हमार बाती के मारा गोली, आपन बतावा, कहाँ चली गई दिल्ली, कब गई दिल्ली, कैसे गई दिल्ली? कल्हियाँ तो देखा रही है फुलगेनवा। अरे जोखई काका, का बताई यार, ओ दिल्लियो से दूर होइ गई हैं, 8-8 दिन होइ जात है, घरे तो बहरे नहीं निकलती। हाँ, दर्शन दे ले मुश्किल होइ गवा बाटे, का बताई। दिल्ली जे रहत मनई उ तो दर्शनो दे देत है, ये दिल्लियो से दूर होइ गई हैं। कल्लू बेटवा, ये इश्क के भूत है, ऐसे ना छूटी। कौनो जुगाड़ करा, छुड़ावा। बिना जूता लात खाए ना छूटी। पत्थर को पीस कर कभी मैदा नहीं हो सकता, कि पत्थर को पीस कर कभी मैदा नहीं हो सकता, कल्लू को कोई उंगली लगाए, ऐसा माई का लाल कोई पैदा नहीं हो सकता। अबे कल्हिये दखिनहिया मारे से घेर्राए घेर्राए के, ऊ का रहन? ओ हमार महतारी हन, उनका सात खून माफ बा। और केहू माई के लाल होय, उंगली छुआए होय तो बतावा, पंजा छुआए होय, पंजा, उंगली की बात करत है। कल्लू बेटवा, तू बहुत दमदार है, तोहरे बाते में वजन बा। हम तो कहे थे अब की बार लड़ी जा प्रधानी, हमारा वोट तोहरे तरफ। फुलगेना से लड़ी नहीं पावत है, कहत हा लड़ जाए प्रधानी। ख्वाहिश तो हमरो रहन, जोखई काका, प्रधानी लड़े के बचपन से कि हम एक बार प्रधानी लड़ी, जीत जाई, गांव के विकास करी। लेकिन जोखई का फुलगेनवा मानी ना, यही कहे कि प्रधान होइ जाबा तो हमका समय ना दे पउबा, हम ना मानब। अरे ओका मनाए लिहा जाई, तू चिंता मत करा। होली दीपावली मनाई नहीं पावत है, ओका का घंटा मनाई ले? कुछ भी होइ जाए, ओका मनावा जाई, पूरा गांव भर मिलके मनावा जाई, तो ओका प्रधान बनावा जाई। सही बात कहत है जोखई काका, जौने दिन हम प्रधान बनम ना, कुछ लोग तो गाँव छोड़ के भाग जाइए, समझे कि नहीं? ऊ के है यार, जे गांव छोड़ के भाग जाई तोहरे प्रधान बने से? वही लोग हैं जौन कहते हैं हम वहाँ खड़े होते हैं जहाँ मैटर बड़े बड़े होते हैं। अरे यार, तोहरे आगे सब पानी कम चाय हैं, समझे? गौवा के आधे लोग हमसे जरत हैं, वो तो सोच सोच के मर जही, कलुआ प्रधान होइ गया। अरे कल्लू बेटवा, कुछ लोग तो धरती पे पैदा ही भा हैं यही बरे, दूसरे के कामे में टांग अड़ावे बरे। तू ओकर चिंता मत करा। जोखई काका, हमार विचार यह है कि हम भगवान से कहे चाहे कि हर मनई के तीन टांग देव, दू ठो चलई बरे, एक ठो दूसरे के काम में अड़ावई बरे। सही कहत हा कल्लू बेटवा, दुनिया में आधा लोग ऐसा हैं जवन अपने काम धंधा में ध्यान कम देत हैं, दूसरे के काम धंधा में टांग ज्यादा लड़ावत हैं। भगवान कसम कह रहा हूँ जोखई काका, जिस दिन मैं प्रधान बन गया ना, आधे से ज्यादा लोग गौवा छोड़ के भाग जाएंगे। और का, तोहरे रग रग में बदमाशी भरी बा जवन। आज तक तोका इतने गुस्से में नहीं देखे रहे, का बात है? सही सही बात बतावत ही जोखई काका, हमार दिल और बैंक दोनों एकदम साफ है, हमार बतियो एकदम साफ साफ रहत है। का बताई जोखई काका, फुलगेना के दुनिया के हर चीज से विश्वास उठ गवा, सिवाय हमरे फोन के। हमार फोन नहीं उठत, बाकी इनकर हर चीज उठ जात है। कहत हई, बहुत गुस्सा आवत बा हमका, अब जिए के आशा छोड़ दिया। कल्लू बेटवा, तोहार इश्क कलहू चर्चे में रहा ना, आजहू चर्चे में बा, आगे चर्चा में रही बस। अरे जोखई काका, गलत कहत है, उल्टा कहत है। इश्क के चर्चे में कल भी हम कर्जे में थे और आज भी कर्जे में हैं। तोर ऐसे तकलीफ है ना, ऐसे सरल ही ना खत्म होई, समझे कि नहीं? कहइ का चाहता है, हियाँ तो कूद के अपन प्राण त्याग देई? अरे ओपे से कूदे तोका खरोचो ना आई, समझे कि नहीं? का कहा चाहता है, सामने जौन पानी के टंकी बा, ओपे चढ़ के कूद जाई? तब का? हम कही थे दिमाग ठंडा कर, हाँ, आ शरीर मजबूत कर। आ गेहूं मड़ाई चलत बा, जाए के फुलगेना का भूसा उसा अंदर करवाए दे, होई सकत का जनी ओकर बाप खुश होई जाए और तोहका मान जान ले। का बताई जोखई काका, परसाल यही करे रहे त हमका 10 रुपया पकड़ा देहन, दुइ ठी रोटी और ओकरे ऊपर गुड़, दुइ तीन ठी मरचा। हम कहा, "अरे हम हियाँ रिश्ता बरे आए रहे," तो वो का कहतन जाना था, कहा, "हमार भूसा भराई गवा अंदर, बस यही बहुत बात है भैया, हर साल ऐसे आवा करा, भगवान तोहका निके सुखे राखे।" बतावा ला। अरे यार, हम ई नहीं कहत रहे, अरे तनी पोजीशन में रहो और का। हाँ, वैसे कल्लू बेटवा, जैसे कौआ केतनो दूध में नहाई, बगुला न हो पाए, वैसे तू केतनो सफाई दे, केतनो अपने बारे में अच्छाई दे, तो तू अच्छा ना बन पउबा। कब से कह रहा हूँ जोखई काका, यहाँ कूदूंगा तो हमको कोई बचाने वाला नहीं है। जात ही कौनो झुरान गड़ही देख के वहीं हम अपन जान दे देबई, बहुत होई गया। अरे तो हमसे कौन सा परमिशन लेता है, हाँ? हमसे कौन आज्ञा लेता है? जाता ना। का जोखई काका, तू चाहत है कि हम निपुर जाई, मर जाई, हाँ? तब का? एक नंबर है बवाली आदमी, तोसे पूरा गांव परेशान है। हाँ, हम भैया ठहरे काम धंधा वाले, हम चलत ही। 20 के नोट केकर गिरा बा? कहाँ भैया, कहाँ, कहाँ, किधर, किधर? अरे हमारा ही है, हमारा ही है। अबहीं 20 रुपया मांगी तो कहता कि जहर खाए के एको रुपया नहीं बाटे, हाँ? आ चौंके है, वापस लौटे है, तो मतलब कि तोहरे पास 20 रुपया बा। फटाफट 10 रुपया दे, नहीं पोल पट्टी तोहार खोल देबई, हाँ। अरे कलुआ, ते जात रहे झुरान गड़ही में कूद के जान दे। ए, जोखई काका एकदम लंठई है का, झुरान गड़ही में के कूदी, हाँ? हाँ यार, सही कहे, ना देब तो का करबे, ई बतावा। हाँ, ना देबा तो काकी के बताई देब कि केहू तो वीडियो कॉल में बतियात रहन, बस घरे पहुँचते मन दे बेलन के बौछार होई और का। देब भैया रहन। कह देब कौनो बिटिहनी रही, बात करत रहन और का। अरे, अरे, ऐसे जिन कहे कल्लू बेटवा, तोहार काकी अब शक करत हम पे, जिए न देई। अरे जोखई काका, तब तो बहुत भाग्यशाली है, अगर यहू उम्र में काकी तोहरे ऊपर शक करे ना, तो समझ लगे तो अब एकदम मेंटेन है। हाँ, तब निकाले 10 रुपया। अरे यार, तै तो ऐसे बहुत चूना लगाए दिहे। चूना नहीं, कत्थऊ लगाऊ, समझे कि नहीं? निकालो 10 रुपया, हम काकी के बताई देबे, यो समझ ले। अरे यार, ऐसे मत कर। हले 10 रुपया भैया, लेकिन अपन मुँहवा बंद करे रहे। काहे बरे केहू घरे महाभारत करवावे चाहते? जाई थे, ज्यादा देर अगर तोरे लगे रुकब ना, तो 10 के 20 हो जाई, 20 के 50 हो जाई, मुद्रा तोर बढ़ते ही जाई, धनराशि। हाँ, कल्लू से पंगा। कल्लू इतना देर तक मुंह पिरवाए हैं फालतू में। आवा भैया लोगन, बहनी लोगन, ई वीडियो खाली मनोरंजन के लिए बनावा गवा है बा, निजी जिंदगी से कौनो संबंध नहीं बा। वीडियो कैसा लगा? वीडियो अच्छा लगा हो तो लाइक करें, शेयर करें, कमेंट करें। चैनल पर नवा है तो चैनल सकर पकड़ाई करें। बस चलत है, अगले वीडियो में मिलब। जय राम जी की।